करत बाटी बहिनी, आवो। अकेले बैठी बाटी जीजी, अकेले? केउ बाटे नाई का? बड़े जने नाई है का जीजी? का करी बहिनी, इहै बनायन खायन है, अबहिन इहै कुल काम कइके छुट्टी मिलल बाटे, बर्तन कुर्तन माजि के। इहै आइ के मोहरवा बैठे हन, बड़ा कस के ठंडी किहे बा बहिनी, हथवा हथवा नाई काम करत बाटे, तो यही घमवा मा आइ के खटियवा बिछाइ के यहीं बैठ गयन है। हमहू बड़की जीजी इहै बनायन खायन है, और ओकर चिंटुआ का पापा तो चला गइन कामे पे, अबहिन इहै सतियार भयन है, तो कहन जाई देखी बड़की जीजी हमरे का करत बाटी। का करे बहिनी, बनाए खाए बिना चलत नाई। कमवा नाई जियरा कहत करे के, एक्का मना नाई कहत करे के कि कुछो कइ लेई। एतना कस के ठंडी परत बाटे, एतना कस के ठंडी बहिनी परत बाटे कि बर्तनवा नाई जियरा करत कि लाओ माज लेई। माजे के बदिया हथवा हथवा एकदम कनर जात है, सुन्न होइ जात है, सुन्न। हाँ, आ जरा जाए जनतै हू बहिनी, एक्कौ लकड़ी कंडा घर मा नाई बाटे कि कुछ ताप लेई। आ लइटियो तो नाई हरदम दिहे रहत है कि हीटर में जलाए के सेंक लेई हथवा। का करी, बड़ा तपत बाटे, के जाने कहिया दइव खुलिहैं। सही कहती है जीजी, दूनो जीन है, दूनो जून है। खाना बनाओ माजो सइतो, बनाओ खियाओ माजो सइतो, जिउ कचाई जात है। अरे मर्दी मर्दा रहत है जीजी हो, तनिका भर बाहरे चला जात है, रोडे कचहरी चला जात है, चौराहे चला जात है, 10 ठो मनई में खेलत है, बैठत है, तो नीक लागत है उनके लोग का, तनी भर मनो के टेंशन वेंशन दूर होइ जात है जीजी, खुश होइ जात है। हमरन का तो जिंदगी नरक बाटे जीजी, नरक बाटे। यह खाली बनाओ चौका बर्तन करो, ये से ज्यादा और कुछ न करे मिलत बाटे। जिउ कचाई जात है जीजी कि तो बनइबे खाबे न करे, न काम रहे। हाँ। अरे बहिनी, बिना खाए बनाए कहाँ चली? अनाज नाई रही तो कैसे जिया जाई बहिनी? कहालिन अन्न है तो टन्न है, नाई खाना खन्न है। पेटवा में चारा रही बहिनी तो कुलिया नीक लागत है, जनतिउ नाई? तो करे के परत है बहिनी पेटवा के जरे, जनतिउ नाई? कैसे कहे जाबो? पेट ना हुआ तो कहाँ से मनई से भेंट हुआ? यही खातिर तो दुनिया मरत है, मिटत है, बाहरे चला जात है बहिनी, तो खाहू बनाहू से कहाँ छुट्टी मिली? ये जीजी, हमरा समझ में ई नाई आवत बाटे, तू काहे खानवा बनावत बाटिउ, तू काहे बर्तनवा माजत बाटिउ? पतोहिया नाई बनावत बनावत है का? झगड़ा वगड़ा तो नाई होइ गया है का जीजी? नाही बहिनी, झगड़ा वगड़ा नाई भइल बाटे। अरे गई नाई है, नैहरे गइल है, नैहरे हिचड़िया के गई है। हाँ, तब से नाई आवे का नाम लियत ही बहिनी कि चली नई ससुरारी। नैहरवे में नीक लागत बाटे, बैठ के खाती होइहैं बहिनी बना बनावा भौजाई के, तब कहाँ से ससुरारी का याद आवे? और देखते हो ठंडी महीना में बहिनी हमरन का बूढ़ पुरनिया मनइन का कौन हाल हुअत है, ई तो हमरा ही लोग जानित है। अबहीं उन्हें का मालूम बाटे, ई नाई सोचत ही कि चली घरे, बुढ़िया हमार अकेले बनावत खाती हुई, परेशान हुअती होइहैं। अरे तब जीजी जाबू, लावे जाबू तब तब आई पतोहिया कि अपने से चली आई? अरे जाबो, लइके अइबो, नाई सनियासा भेजबो, फोन फाकड़ करबो, उनके माई दादा तैयार करिहैं, जाबू ले अइबू, तब यहीं आपन ठोकत बजावत है अकेले ठंडी में, ई नाई कि जाई ले आई, आराम से बनावा बनावा खाई। अरे बहिनी, हम ही जाबे, जब उनका मर्दा जइहैं लइहैं तब ना जइहैं अइहैं वो। अरे जब फोनवा में कहिहैं आओ तब्बे वहाँ जइहैं बहिनी, तब्बे वहाँ जइहैं, नाई वो नाई जइहैं, वो नाई जइहैं बहिनी, जनता है वो हर घर घर के कहानी है बाटे। हाँ, जतना जतना मेहररुआ कहत ही उतने मर्दवे सुनत हैं, हमरन का थोड़ी ना सुनिहैं बहिनी, हमरन का नाई सुनिहैं। अब जहिया उनका मेहरी गोहरइहैं फोन फक्कड़ कई के, तहिया वहाँ जइहैं लइके बहिनी, अपन डोली कहार लइके अइहैं, हमें कती लइके थोड़ा ना अइहैं, हमरे कहे लइके अइहैं बहिनी। आराम तो रहत है, आराम ना रहत ठंडिया में, बढ़िया रहत है, देख और बना बनावा मिल जात है बहिनी बिस्तरवे पे। खाई लेई त ठंडिया में नाई बर्तनवा घसे परत है, जनते हो गैस वैस खतम भइल बाटे बहिनी, सही तो रुपया पैसे का बड़ा खर्चा बाटे, वही चूल्हा बनाइत है। अब बहिनी जानत है ठंडिया के नाते ना वही तापा करी थे चूल्हिया पे, तब बनावा करीत है। का करी, का करी बहिनी? अरे जीजी, कहि दियो बेटउआ से अपने, मने जनमाए रहिउ 9 महीना लइके, अरे एतना हक नाई बाटे तोहार। अरे फोन वोन कइ दियो पतोहिया के लगा कि आज बाबू जइहैं और चली अइहैं, जानती है ठंडिया में आइ जइहैं जिज्जी हो, तो तनिका तोहू का आराम होइ जाई। तो एतना कहे काव लागल बाटे जिज्जी, एतना कहे काव लागल बाटे? संझा सुबेरे दुई रोटी दियाई, गरमे गरम खाइ लेबो, कौड़ा किनारे बैठी रहबो जिज्जी, और का चाही बूढ़ पुरनिया मनइन का? इहे एक ठो खनवे कपड़वा ले रहत है, और का चाहत है जिज्जी? तो जिज्जी बलाई लेबू, बढ़िया रही तोहार, ठंडी महीना में बर्तन कुर्तन माजे से छुट्टी पाई जाबो। हाँ, ठीक बाटे दखिनहा बहिनी, जब तू एतना कहत बाटी तो अपने पद्दनवा के गोहराई, अपने पद्दनवा बेटउआ के गोहराई, जात लई आवत, हमहू तिका आराम पाई जाइत। ए बाबू पद्दन, ए बाबू पद्दन, पद्दन। का रे माई, तोका एक दने हजार दफे कहि देहन कि हमें पद्दनवा पद्दनवा ना कहा करो, लेकिन तोहार आदत नाहीं छूटत बाटे। अब हम बिहाह मेहरारू वाला होइ गए हन, अब हमरे मेहरारू के समानवा तू पद्दनवा पद्दनवा कहबू ई, तो उ का सोची अपने मना में? है मुँहा से। अब बचपन से कहत कहत चली आए रहेन, यही के नाता ऐसे निकर जात है बच्चा। अरे पाले पोसे रहेन बच्चा, महतारी होई, गुस्सावा ना करो। बताए दो दखिनहा काकी, तनी अम्मा के समझाए दो हमरे, मने हम मेहरारू वाला होइ गए हन, हमरे मेहररुआ के समनवा ऐसे पदनवा पदनवा कहिया तो हमें का सोची कि मने हमार इहे नमवा बाटे, कम से कम हमें झिनकुआ नमवा लइके गोहरावा करे तो नीक नाई लागत है। वह नाम हरदम रटे रहती जौन गलत शब्द रहत है। हाँ, हमें ना अच्छा लागत है उ कुलिया। आ जाए दो बाबू, अरे झिनकू तोहार महतारी हुआ, बच्चा कह देती हैं तब का भय, उतना कहे से तुहें का लागल बाटे? अब ना कहिए है, ना कहू बड़की जीजी, अब ना कहो। हाँ? ई का बाबू, कहूँ जात बाटे का? ई तो देखी था कपड़ा उपड़ा पहिर के तैयार बाटे हो, हम तो कही अबही घर में सूतल बाटे हो। अरे नाई अम्मा, उ फोन करे रही तोहार पतोहिया, बोलाइस है, कहिस आओ हम तैयार बाटी, कल्हिए फोन किहे रही, तो तुमसे कहत नाई रहे न अम्मा कि बिहान सुबेरे जाबे, तो एक नाता सुबेरवे नहायन धोयन है, अब तैयार होइके आए बाटी अम्मा, अब जाइत है दुल्हनिया लइके आइब आपन, अब तू यहाँ कुल तैयारी करे रहो, दुल्हनिया आज तोहार आई जाई पतोहिया। का करी भइया लोग, जानत हौ, मेहररुआ से ज्यादा हमरे सलियवा क याद आवत बाटे। हमार साली साहेबा से हम्मे लागत है प्यार होइ गए बाटे। वह हम्मे अपने जान से ज्यादा मोहात ही, और हम उन्हें उतना, मेहररुआ का हम्मे मोहाई, और हम मेहररुआ को उतना का मोहावे। नाई भला हम ससुरारी में गोड़े ना डारी, हम तो ऐसन मनई है। लेकिन का करी, साली का प्यार ऐसन होत है कि एकदम रसगुल्ला की तरह। अब जाइत है भइया, जाइत है ससुरारी, अब आज साली के बढ़िया से मिल उल के तब आइब। साली के हाथ के खाना, साली के हाथ का रसगुल्ला, आज तो हमार बीसों अंगुरिया घी मा रही। अब तो जाइत है भइया, तो आप लोग वीडियो में बना रहो। तो चलो देखाइत है, जाइत है ससुरारी। अच्छा ठीक बाटे बाबू, तब जाओ आराम से चला जाओ, जाओ आराम से लइके जल्दी से दुल्हनिया चला आयो भइया, सौकेरे जाओ, सौकेरे चला आयो, बड़ा जाड़ बाटे। देखियो बहिनी, देखियो मेहररुआ के कहे फोनवा जैसे आए तैसे हमार बाबू चला गए पुद्दन। पद्दन हमरे वही मेहररुआ के बतिया कुलिया मानत रहे, कहे नाई कि हमार बतिया नाई सुनिया, जब मेहररुआ फोनवा कइके कही तब जइहैं, वही हमरे कहे नाई जइहैं। देखो फोनवा आई गए, अब जे चला गए तर तैयार होई के, नाई गोहरावा करो, गोहरावा करो बहिनी, नाई सुनत है हमरे पद्दन। आ हुई जीजी, आई जाई दुल्हनिया तोहरे, तो दुई कवर कम से कम ठंडिया में तुहें दुई कवर बनाए के दियाई गरमा गरम रोटी, हाँ, दोनों परानी अपन रजाई बिस्तर में बैठा रहो, कौड़ी कौड़ा लगे, का करे के बाटे, हाँ, दुई कवर दियाबे करिहे जीजी। अब ये ससतिया से दूर रही ठंडिया में, उठ के जाती है, बनावत है, माजती है, सैतत है, तब दुई कवर बनाए के तब खाती है, बना बनावा पैबो जीजी, जाए कैसो लइके आवे, हाँ। ये माई, माई, कहाँ गए रे माई? आओ दुल्हनिया का उतार, उतार, आई गए न लइके दुल्हनिया। गाओ हो, गाओ हो चंपाकली, गौते नाई तोहार भौजी आई गई, गाओ जल्दी से कुछ। गाओ रे ललकी दखिनहिया, गाओ हमार पतोहिया आई गई, अब हमें खनवा बनावे से छुट्टी मिल गए, खनवा बनावे से छुट्टी मिल गए, बर्तनवा माजे से छुट्टी मिल गई, दादा आई गई हमार पतोहिया आई गई। हो गई परछन की तैयारी की भाभी रानी निकलो जरा, हो गई परछन की तैयारी की भाभी रानी निकलो जरा। चल बाऊ जल्दी से निकर हे, चल निकर बाऊ जल्दी से, जल्दी से चल खाना पीना बनाओ, खावा जाए, चल सूता जाए बाऊ जल्दी से, बहुत देर होत बाटे। अम्मा, अम्मा तोर बहुत इंतजार करत बाटी बाहर परछे खाती, चल बाऊ निकर जल्दी से। अरे बाबू पदानू, ई का पहिराए के ले आए बाटे दुल्हनिया के अपने? ई का बाबू, मने ई गाँव देहात हुआ, मने लाज शरम नाई बाटे इनके? अरे छोटकी काकी, तोहरन से कह नाई कही कि हमें अदानू पदानू ना कहा करो, हमार नाम झिनकू बाटे। कहे रहन हमरे मेहरारू के सामने कहेउ ना, लेकिन तोहरे लोग हमार नाक कटाई के धई दिया बहू। जहाँ ले केहू तहाँ ले अम्मा हमार नाव प्रचारे कई दी पूरे गाँव मोहल्ला टोला पड़ोसी में। अच्छा चलो बाबू झिनकू, अब नाई कहिया आज के बाद। लेकिन ये बाबू झिनकू, बड़ी सुन्नर मेहरारू बाटे बाबू तोहार, बड़ी सुन्नर बाटे, गाँव भर में एकदम रिकॉर्ड तूरे बाटे बाबू तोहार मेहरारू, बड़ी गोरहारी बाटे बाबू, बड़ी गोरहार बाटे। अहे जीजी, अब ओका कुल बाद में, ओका कुल बाद में जीजी, पहिले कुछ गाओ जीजी गाओ, अरछन परछन के टाइम भइल बाटे तो तोहरे से बहस करे बैठल। गाओ जीजी, कुछ नाई निक लागत बा सुनसान। अरे फुलगेनो बहिनी गाई तो कान कोन नियर गाई, नाई निक लागल। हाँ रे दखिनाही, गाइब काहे नाई? मने दुई कवर बना बनावा खाना पाइब, हमार पतोहिया दियाई बनाई का, तो काहे नाई गाइब रे? चल, चल, पुरवा तोन्ने दूनो मिली। परछन की करो तैयारी की राम गौना लइके आए, परछन की करो तैयारी की राम गौना लइके आए। परछन परिछन की करो तैयारी कि राम गौना लइके आए, परिछन की करो तैयारी कि राम गौना लइके आए, गौना लइके आए, राम गौना लइके आए, परिछन की करो तैयारी कि राम गौना लइके आए। पहिला परछन हमरी कौशल्या रानी करिहैं, पहिला परछन हमरी कौशल्या रानी करिहैं, कौशल्या रानी करिहैं, कौशल्या रानी करिहैं, पहिला परछन कौशल्या रानी करिहैं। सोने के गगरा में पानी राम गौना लइके आए, सोने के गगरा में पानी राम गौना लइके आए। हे बहिनी फुलगेना हो, दुल्हनिया के पकड़ ले बहिनी, नाहीं दुल्हनिया बड़ी कमजोर बाटे बहिनी, गिर उर परी कहूँ बझाए वझाए के, लहंगा वहंगा पहिरे बाटे। आराम आराम से लइके आयो फुलगेना बहिनी, आराम आराम से लइके आयो, बेचारी दूबर पातर के बाटी, कहूँ बझाए वझाए के गिर परिहैं। झिनकू भैया तुहूँ तनका थामे रहो। ए दखिनाही काकी टेंशन ना लियो, हम आरामे आराम से लइके आवत बाटी, भैया पिछवा बाटे ना, गिरे नाई दिहैं। का करी भैया, जनते हो एक महीना से हम अकेले रहेन, एक महीना से, और इतना दिन के बाद आज इंतजार के घड़ी हमरे खतम भइल बाटे, इंतजार के घड़ी आज हमरे खतम भइल बाटे। अब इतना देर तो हमार अम्मा उम्मा लगाए बाटी, के जाने कब अरछन परछन का गीत गौनई करे बाटी, ई नाई कि जल्दी से चलें लइके। हाँ, हमरे मन के गुलगुला फूलत बाटे, हैं, पता नहीं कितना देर इनके लोग का लागत बाटे। त भैया, बहिनी, बाबू लोग, अगर हमार लक्ष्मी कार्टून चैनल का कॉमेडी वीडियो आप लोगन के पसंद आइल होई ना, तो चैनल के लाइक और सब्सक्राइब और कमेंट करब बिल्कुल ना भूलेव। अब पूरा फुल वॉच कइके देखो, तब्बे आप लोगन के मजा आई। तो हाँ भैया, बहिनी, बाबू लोग, लक्ष्मी कार्टून चैनल जरूर एक बार आप लोगन सर्च करा जाई। तो ऐसे कॉमेडी वीडियो हरदम लइके आवत रहब। तो मिलब अब अगले वीडियो मा।